कहाँ पटकी बूढ़ा घसिया? अरे, यह कौन पूछे वाली बात हो कि कहाँ पटकी बूढ़ा घसिया? तो गरुआत हई। बालम मिले है सोवैया, मैं का करूं, दूसरे बुद्धि लड़िकैया, मैं का करूं। कहाँ पटकी बूढ़ा घसिया? अरे, यह कौन पूछे वाली बात हो कि कहाँ पटकी बूढ़ा घसिया? जहाँ बाली जात है वहीं पटकबू, और कहाँ? जाओ मशीनिया के अलंगिया पटक आओ। उनके लोग के ड्यूटी लगाए देहे हू अपने बिटिया के सेवा करे करती, और हमारे ड्यूटी लगाए देहे हू खेते मा घास काटे करती। पूरा हाथ गोड़ कुल छरछराई के खजुआत है। तो रहाई दियो, बिहान से दखिनहिया के ड्यूटी लगाए दी था घास काटे का। तू जाओ हाथ गोड़ मलो सुहुराओ हमरे बिटिया का। और हई च्यवनप्रासवा लइ जाओ तनिक दई दियो दतुली बिटिया हमारा खाए लिए। और करू का तेल तनिक भर कुनकुना कई के हाथ गोड़ नीक के ओकर मीज डारा करो रोज, सौरी का चिंगुरा छूट जाए। बौराई गयो बूढ़ा तू अपने बिटिया का सेवा करवावे के पीछे। मने यह सैतिया ददई च्यवनप्रास तोहरे बिटिया खवाए दे तो पेटझरी पकड़ ली वहीं उनका। जरी मरिउ तू इतना सुनि के कि बिटिया का अपने च्यवनप्रास खवावे कही था। नीक करे रहो भैया कि बहिनी केहू कहे रहो कि कुछ दिन एसडी सर जी बुढ़ियन का मार डारो। वही कुल लायक है यही। काव कहू, तनिक फिन से कहू तो। लागत है बुढ़िया थोड़ा थोड़ा कम सुनाई लाग। नीका है। कुछु नाई कही थे बूढ़ा, हटो राह छोड़ो तू। और जाए दो हमें घास पटकई दियो, हमार मूड़ गरहुआई गए। और लइ जाओ च्यवनप्रास उन्हीं लोग का दियो जैसे अपने बिटिया का सेवा करवावती हो। बिख कई दिहिस कर कच कई कर, पहिला में जहर होई गए का हमार बिटिया का खाई। जाओ मरो पटको घास। मनाओ मरी जाए बुढ़िया, हम मर कहती। काव कहे रे दखिनहिया के जेठनिया? कुछु नाई कही था, हटो। अरे हटी था दादा। बहिनी नफीसा पूछत रही डीपी किसकी लगी है, तो गूगल पर सर्च करो कॉलेज गोइंग गर्ल, तो तमाम लड़की कुल आए जात ही। बस वही में से एक ठो लइका लगाए देहे ही कुछ दिन के लिए। ई के हो नफीसा? तू जाओ अपने राही, तू नाई जान पैबू, जाओ। एक टोक बताई दीत है, ब्लॉग का वीडियो एकदम हाईलाइट कई के नाई सबका चैनल मा बताई गए, गुपचुप मा बताई गए, न ते जे जानी पाए ते जानी पाए, आपस मा बतौल कई लिहो आप लोग। और कमेंट आवत है कि ललका दखिनहा बड़की जिज्जी क देखाओ, तो भैया ब्लॉग के चैनल मा कैसे कार्टून घुसर पइहाँ, अपने सोचो मनई के साथे। हाँ, बल्लू के इतना सही है कि जौन एक ठो कार्टूनवा हिम रही नाई जुगुर छल्ला, उन्हीं का आवाजिया उन्हीं देत रही, तो उन्हें तो सही सही देखते हो आप लोग, उन्हीं आवाज देत रही जुगुर छल्ला का, तो ही होत रहा दिखाई दे आप लोग का। बहुत परेशान आप सब रहो। अभी उनका तबीयतिया ठीक से ठिकान ना है, कहियो दवाइया ववाइया, अक्सरवा अक्सरवा जौन कुल कराए ही वराए ही, सीटी स्कैन उस्कैन का वीडियो एक ठो छोट के डार दी हैं। कुछ दिन बाद बरोबर ब्लॉग आवे लागी। चली था भैया, बहुत गरुआत हई। बालम मिले है सोवैया, मैं का करूं, दूसरे बुद्धि लड़िकैया, मैं का करूं। अरे कोयली गठाई देता तो रे। गजब तुअर नखरा, गजब तुअर नखरा, हे सांवर कोयली, गजब तुअर नखरा। नीका है सांवर है, कहो दतला बुआ नजरात तो नाई। मिजैया बहुत ही हाथ गोड़, नजराओ ना तू। सांवर ही वैसा नाई नजर लागी, कहत है ये हो अपने मुँहे। अब गा रही हो तो थोड़ा और ही गा दो कोयली। मने बम्बई से ती जब से आयु, तुहे नाई सीख ले चाही। मने दादा हमरे चंगुल मा रही का ना जानो तू। अच्छा गाओ तू, वे सीख ली हाँ धीरे धीरे। गाओ गाओ, अब की बार ज्यादा कोशिश करूंगी सीखने की। मीजी औ खूनी कई सासु का सुतायन, सासु का सुतायन, हाँ सासु का सुतायन। यतने में बोल गए ननदिया मैं का करूं, बालम मिला है सवैया मैं का करूं। अरे ठोकी ठाकी के ननद का सुतायन, ननद का सुतायन, हाँ ननद का सुतायन। यतने में बोली गए मुर्गवा मैं का करूं, बालम मिले है सवैया मैं का करूं। बहुत मजा आवत है। हाँ तो हेलो और दतुला बुआ मजा ले लियो। चारा दई के मुर्गवा का मनायन, मुर्गवा का मनायन, मुर्गवा का मनायन। अरे यतने मा बोली गए चिरैया मैं का करूं, यतने मा बोली गए चिरैया मैं का करूं। बालम मिले है सोवैया मैं क्या करूं। तो हमरे पतोहिया जाने लाग रे कोयली। सही कही जीजी। अरे बड़कू बहू, तुहूँ एक ठो गाय दे, सही बात कहती कोयली, इतने दिन तक कोयली के साथे रहती हो, अबहीं तू नाई सीखियो। सुनाई दे रे पतोहिया, हमरे नाकी के सवाल है। ओ हो हो, बड़की माई देखा, कहत ही हमरे नाकी के सवाल है। एतना पतोहिया का। ठीक है मम्मी जी, रुकिए सुनाती हूँ। हाँ, तनी खूब बढ़िया गाय के जौने हमार जीव हौसला जाए पतोहिया। मम्मी, गाँव में रह के जैसा सीखी हूँ वैसा गाऊंगी। पहली बार गा रही हूँ, सुनिए। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासु कैसे मोटानी, कैसे मोटानी सासु, कैसे मोटानी, कैसे मोटानी सासु, कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासु कैसे मोटानी। आई कुल कौन गाना गावे लागे, बंद कर, रहे दे। नहीं, नहीं, गाओ, गाओ, बड़की माई अघाई नहीं। जीजी, तोहरे ऊपर पियवर गाय दीस एकदम। अच्छा सुन तो लियो जीजी, और का कहत हिया गवा? यह तू मजा लेवावे करती कढ़ाई दियो ही कुल नहीं। यह सिखियो आ गाँव मा रह के, और का सिखबे करबू? अरे भौजी रहाई दियो, अच्छा गाय लेवे दे जौन सिखे बाय। अब कढ़ाई तो गाओ। अपना तो खाए सासु पूड़ी कचौड़ी, पूड़ी कचौड़ी है पूड़ी कचौड़ी, ससुर का देवै दाल पानी, हमार सासु ऐसे ही मोटानी। ओ देखो दादा, हम भला कब ऐसे करेन। बहुत मजा आवता, उरो, उरो। अरे हेका कोइली देखो कैसा मजा लेत ही। अरे जीजी, शिकार टूटा बिलारी के भागी, कोइली मन के गाय दिही। अरे अच्छा तो और पूरा कइ ले दे तनिक भर, और कैसे है दुल्हनिया? अरे जीजी गाय लेवे दे, अच्छा गावत ही ना रोको। हाँ, हाँ, तो हाथ मिठाता है, घबरा ना, तोहरो पतोह आई तो ऐसे गवाई। का कहू जीजी, तनिक जोरे बोलो, ओठवा हीला है तहार। कुछ नहीं दादा, हम का बोलन है। अपना तो सोवै सासु गद्दा गलैचा, गद्दा गलैचा, हाँ गद्दा गलैचा, ससुर जी के दियवै चटाई, हमार सासु ऐसे मोटाई। अच्छा, हे अब चुपाई मार ले, तहारा गाना हम तनिको नीक नाई लाग। गावती हो कि सासु का बदनाम करती हो? ओहो मम्मी जी, आखिर राज की बात यही है। अच्छा, राज का बात यही है। जान परत है झिनका के बप्पा के साथे हम ऐसे करी था। चार मनई मा नीक सो गावे का तो उल्टा सीधा गावत ही। हाँ जीजी, एकदम जान बूझी का है। अरे जीजी, रहाई दियो, गाना हो सीख ली, जैसा ना गाय दे सकर कौन बात है। फिर कहियो गायो, अब के उनके दुई जनी बनावे ही बहाना। ओके कोयली जी। हाँ, हाँ, कोयली जी तहार गुरु है ना? अरे भौजी, अबहिन तक इहे होत रहा कि कोयली के चंगुल मा कोयली के साथे रहती हो तो गनवा नाई गावे सीखू, तो सुनाई दीस बेचारी जैसन आए तैसन। अब भागो दादा, चलो उठ उठ आपन आपन काम देखो, ना अब होए लागी यही सास पतोहन झगड़ा।